ओका मार डाले हउ खाए बिना। तू जा जियाइ दे ना। जियाउब त हइये। हाँ, जियाइ दे। अरे, ये घरे के चलब, मालकिन महारानी बन के रहा। के कहे महारानी बने के, यहाँ हमार नौकरानी के हाल भवा बा, चला करा, ई काम करा, ऊ काम करा। अरे मरत रही त मरि गई। बतावा, एक बिटिया झूठे छोड़ के गई ना, उहो मरि गई होत जनमतई। बैठी बाटे जवन हउवे। तने काहे चला हमसे बियाह कइला? हमार बिटिया जवन बा ननियौरे चली जाए। अब काहे ना ननियौरे भेज देत हन? इहाँ रोके हन, हम बने बने चपाई, हम नौकर थोड़ू लगी है। एक दिन हम ये लड़की से अपने से दूर कई के रहब, चाहे जैसे रहब, एक दिन एका दूर कई के रहब। हम एका बने खियाइब ना, एकर मुँह देखी त हमें पाप पर जात है। राती घरे में सोई थे तो ओकर महतारी आई डरवावत है। अब बतावा, अब का करी, कैसे हम महतारी के फर्ज निभाई? तने कहे हमरे बिटिया का आपन बिटिया समझू, महतारी के फर्ज निभाऊ। आई ऐसे फर्ज निभाई, हमरे का पड़ी जना हमार, हम पैदा किए हई, हमरे गोदी का, हमरे कोखी खाए, हम ओका मान जान करी, हमसे का मतलब मम्मी, बाटे? खाना दे दे। तोहर हाथ गोड़ टूटा बा, तू खाना लेके नाहीं खाई पावत हऊ? दे दे ना। जो लेखो बा। खाना ले जाए से तब मारा तू। जुबान चलाबू, जुबान चलाबू हमसे, जुबान चलाबू। मम्मी, काहे के हमरे साथे ऐसन करा तू? काम करे काम न कर, दुआर बटोरा तोर, हाँ? हाँ। दुआर बटोरे? हाँ। बर्तन माजे नाले तर कुल? अब खाना खा लेते माजा। जुबान चलावती है भाई। खाना, कुल काम करके आओ, खाओ खाना। खाना खाई आई हैं। जाई खाना खाई लिया, हाथ टूटा बा, नौकर लगी है यहाँ, हम बनौबो करी और लियाई तोहे खियौबो करी। आज आए मिनसी ना, हम फोन करके इनसे फैसला कई के रहब, या तो बिटिया घरे से निकाल रहे, या तो ओकरे ननियौरे भेज दे। हम रहब त अकेले रहब बस, चाहे जवन हो जाए। अरे बिट्टी, का भए? अच्छा दीदी, हम पूरा बर्तन सर्तन कुल माजे, जुआ सुआ बटोरी, तब मम्मी खाना नाहीं देती। तोर मम्मी रोज मारत ही हमके। बतावा, इतनी छोट के, इतनी निक के बिटिया है, बतावा, मारत ही। अब हाँ, तोर पहल की मम्मी बहुत अच्छी रही बिट्टी। ओ हमके खाना ना खियाई के स्कूल भेज देत रही। ए हमसे पूरा काम करवावत ही, तब वो खाना ना देती। बतावा, इतनी दलिद्र आदमी है, कैसे बताओ, इतनी छोटी से बिटिया से काम कराते रहे। हमके घर से निकाल दी, अब हम कहाँ जाई? आवे तो तोरे पापा के संध्या के कही थे, सब कहत रहा, "बियाह मत करा, बियाह मत करा, सौतेली माई सौतेली होती," लेकिन नाही, देखे बदे, देखभाल करे बदे, बताओ, बियाह कर लिहन। अब देखा, मारत ही ना रहे पे। कहे पापा से बता दे, अब कहतिन जा बता, बताबू तो का मऊ मारब। तो रुक जो बिट्टी, हम तोरे बड़की मम्मी सब जाके बतावत ही, देखी उ कहाँ है, जाके बतावत ही, अब कुल बतिया उनसे बतइबे हम। रात के आधी रोटी दे रही, तबे से करो खाना दे नाही है। अरे माई हो, आधी रोटी बतावा, इतनी निक के बिटिया हो, आधी रोटी देती, शर्म ना लगत हो। चुप रहो बिट्टी, हम तोरे बड़की मम्मी से बता के अबे हम आवत ही ने, रो मत तू, जा दे, रो मत, हम बतावत ही तब आवत। चल बिट्टी, रो मत, चल पहले तू घरे में चल। नहीं दीदी, हम ना जामा, मम्मी मरी है। अरे नहीं मरी, हम तोरे बड़की मम्मी के लेके आवत ही, नहीं मरी, चल दे, चल। रो मत। तू कहाँ पकड़ के चली जाता हो? एकर माई रही तो कभी एक ऊपर हाथ ना उठा रही, इतनी निक के बिटिया है, भगवान अभी तुम्हें दिए ना है तो कम से कम यही के बिटिया तो समझा। अरे बिटिया समझे लग जा, तू अपने घरे रख ले ना। काहे इतने के ऊपर अत्याचार करत हो? अरे ज्यादा बहिनी, थोड़ा रहम कर ला। अरे हम काहे के? तू हमरे बिटिया के बना, तू बोले वाली हो? इतनी निक के बिटिया है, बतावा, उसे तू बात मत जाओ, तो थोड़े शर्म ना लगत हो? तू छोड़ा हमें लड़की के, चल, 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 बताई था। और तू खबरदार से अगर हमरे दुआरे दोबारा आऊ, हमरे परिवार में का होता, का ना होता, तो मन ना करे ना आऊ। का करे इतनी बहिनी, वो तो देखे बिट्टी वहाँ बैठ के रोवत रही, हम कहे काहे रोवत है बिना माई के लड़का। तोहरा घर अच्छा ठहर रोवत रहत, रोने के ना जा तू। सोच काहे तो बोलबे खराब है, चला रहे दा। चला जा अपने दुआरे से, आऊ जिन, और तो चल, चल, दुआर सबको, तू सब। अब हमें आवत ना, पूरा साफ हो जाए। अगर अब दूसरे के लगे गऊ ना, अब दूसरे से गऊ बतावे ना, हम मार के ना मुंह से हम कुछ नहीं बता रहे। बिना बताए तोहर हाथ पकड़ ले चली आई ना। अबे जुबान चला, पटो। तो बहनी जौने काम में बिना गए रहे, कमो नाय भवा। सब अपने अपने काम में भिड़े रहत हिन। और बिट्टी? कहाँ गए रहू? गए रहे गउँवा में कोनो काम से, तू कहाँ गए रहू? तोहार देवरनिया बड़ी दलिद्र है। का बताऊँ, कुछ कहेस का? नाहीं, हमें का कहेस, तोरे जो है का, पहिलकी वाली देवरनिया के बिटिया। अच्छा, इहर आवा ना, चट्ठ मनई सुनी। पहिलकी वाली देवरनिया बिटिया जानू, बेचारी यहीं रोवत रही। उ का था बिना? अब पता नहीं, हम पूछे है, कहे है कि काहे रोवत ही बिट्टी, तो कहत हो कि मम्मी मारिन है। तू ना समझा सकत हो ओके? आ हमें पता रहे तब तो हम ओके समझाउब, हमें क्या पता? अब बेचारी कहती बहुत रोवत रही और कहती कि हमें खाना ना देती, तोही बुला के खिया देवा करा। अरे हमें पता, हम सपना थोड़ी देखत हई, हमरे लगे तो अउबो नहीं करत। पहिले तो अउतो रहे खेले, जब से ई मइयो आई भी ना, हमरे लगे अउबे नहीं करत है। अरे सही कहा गवा है कि अगर आदमी के पहिलकी औरत मर जाए तो दूसरकी ना लियावे के चाहे। और लिया के बहुत बतावा, इतना दलित सब ऐसे ना होती। और का करबू, कहाँ बा बेटी? अब पता नहीं, वारे खींच के लेके गई है मइयवा। अब बहुत रोवत रही दीदी, सही बतावत ही। हमें देख के बड़ा मया लागत रहा, बड़ा जाए दे, तू ना ओकरे सामने कुछ बोला वोला ना करा। बिहान के तो बहन बिटिया हो, कुछ बोल हम ना बोले, हम तो इधर से रस्ते अपने जात रहे तो रोवत रही हूँ हूँ करके। हम कही थे के रोवत, तो देखे हम कहे बड़ा तरस आवत है ओके देख के। चलो ठीक है, हम देखत ही ने। जा देखा, कहा तो खाना ना देती, बर्तन मजवावत हिन, और का। ओकर माई एक झाड़ू तक कभू ना उठवारी बिट्टी, झाड़ू देखे रहे हम गोदी गोदी लेके यहाँ वहाँ वहाँ बिट्टी बिट्टी करके, तो पता नहीं का का गरिया गरिया के कहा थी। जा। चलो ठीक बा, जा, ठीक बा, जा अपने घर। चला ठीक है, हम कहे लाओ देखी बता दे, नहीं तो तोहू कहबू कि झुट्टे हम बोलत रहे। तोहू अपने आँखी देख लेबू। ठीक है, जा, केहू से बताऊ जी। अरे हमें का जरूरत पड़े, हम काहे बताई? ठीक बा, जा। चला ठीक। कितनी नीच औरत बा ई। खुद पैदा नाहीं कइ पाए हैं, एक बेचारी बा त ओके मार झाड़ू पोछे हैं, आज बताउब देश का आई के। हाथ चलावत है, जल्दी जल्दी हाथ चलावा। तू गोटी गारत हो, हाँ? तोहार बाप आई के बटोरही दुअरवा, माई के मर गइन, बाप बटोरही तोहर आई के। जल्दी जल्दी कुल तू तो मम्मी ही हऊ ने। 2 मिनट के अंदर पूरा दुआर बटोराई के साफ हो जाए के चाही। और कुछ जाने के ना है। फटाफट हाथ चलावा। अरे नुकुर गई हो तू महतारी, नुकुर गई, तू नुकुर गई हो तू। कम से कम दिमाग हमार अच्छे बात है। सोच ले चला घरे महारानी बन। फटाफट बटोर दुआर। बड़ी मम्मी। चुप, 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 चुप। रो मत, रो मत। चुप, एकदम चुप, चुप। हे बड़की अम्मी, हमें बचाई ले, अपने घरे रख ले। रो जिन, रो जिन, तू बच्चों टेंशन जिन ले, का भवा तोरे संगे? राती के खाना मांगे तो आधी रोटी दीन है, वो फेंक दीन है, तो हम खाए, ओकरे बाद सुबेरे खाना मांगे, खनवो ना दीन, बर्तन मजवाइन, तो आपन साड़ी कपड़ा कुल हमहीं से धोवावत ही। साड़ी कपड़ा तक धोवावत ही, ओकरे लाज नांग ले हरामजादी की। हम कहे खाना दे दे, फिर बर्तन माज देते, बार बार मारिन, बर्तनो मजवाइन, खाना ना दीन। का करबू बिटिया, तोहसे काउ कही, भगवान ओके दे होतन तब न लड़कन कदर जाना है। रो जिन, रो जिन, रो जिन, बिल्कुल जिन रोआ। वहाँ मम्मी रही, हमके खाना पीना दे देत रही और टिफिन कइके स्कूल भेज देत रही। ए भैया हो, बिना अपने खुद के महतारी के केहू होत नहीं, जानू। का करबू, पापिन है, पापिन। अब कहत हन, तू अपने मम्मी के साथे निपुर गई हो तू। ऐसे बोलत रही है, कहते तू निपुर जा। सबसे बड़ी गलती तोहर पापा करत है। पापा से बतावा तो तू नहीं। शादी में पापा के बताबो तो का मार नहीं आओ। तू चला हमरे यहाँ, हम तो खाना खाए हो कि नहीं? नहीं। भूख लाग बा? हाँ। चला आओ तो हम खाना दे, चला। फटाफट बटोर। चुप रह, चुप। अब बटोर के ना, सुनत है कि नहीं रे? फटाफट बटोर ले, गिलास पानी लिया होते हमका, पियास लाग बाटे। चुप रह, रोवा जिन, बिल्कुल जिन रो, हम हई ने। ई कनवा के बहिर हो गई बा, का ना सुनत आटे। बटोराई के ना, अरे। चलो। चलो, चली। ई कहाँ चली गई? कहाँ गए? अबे त यहीं रही, हम दुआर बटोरे के, दुआरवा नाहीं बटोरे, झाड़ू यहीं पड़ा बा। ये गइन त गइन, कहाँ गइन? आज इनका पाइप फिर कूचब, इनका दिमाग खराब होइ गया बाबा, इनका पाइप ना फिर कूचब। अरे मोरी माई, वो कौन एक संग जाता? अबे माई एक जनी अरे भरी ना बोन के संगे जाती ना, आज नहीं हम कूचबे करब। बड़की अम्मी, हमें बहुत जोर भूख लाग बा। भूख लाग बेटी? हाँ। चाहो पानी नाहीं करे हो कुछ? नहीं। कहो हे, तू कहाँ है अरु दीदी? आए रहे काम से। तीन बिट्टी कहाँ लिए जात हऊ? हाथ तो लगाओ जी, कौने हक से बिट्टी कहत हो? तोहार धोती कपड़ा कचारे बिना उ बैठी बे। आए के कहे धोती को? मुंह बंद करे रहो, एकदम मुंह बंद करो, समझ में आई? अब बिटिया हमार है, हम कुछ भी करवाई तो बिटिया कथा बिटिया है? हैं? तोहसे का मतलब बा? बताई हम तोहसे के, तो हमसे का मतलब है? ए, देखा हाथ जिन उठाऊ। हाथ धर तोड़ देब हम, समझ लिहू। चुप रहा। बक! दुष्ट का जनी के हाँ का। पैदा करे हो का ओके? तू पैदा किए हो? हाँ, हम पैदा करे, बताओ तो हम पैदा करे है। जा जौन पैदा इतनी की चीज रही ने, तब के मीज पिया के हम अपने सामने बड़ा करे, आऊ है तो रंगाए के नए से तब जोन है खुद को आए हो तू ना, तो ऐसे हरकत ना कर तू। मीज पियाई के बड़ा कर दू, तेकर मतलब नहीं तू पैदा कर कब्जिया ले हो। आपन मुंह कंट्रोल करो, भाई, मुंह हमने सी देब, इतना याद रखे रहो। कैसे सी देबू? वो कहा था ये नहीं सब परवरिश करे के नाते हम ले आई हैं। हाँ, हाँ। परवरिश जिस करत हो, सब पता चलत बा। चूल्हा चौका, पीठी पर का लत्ता कुल धोवावत हो, परवरिश होत बा। तो बिटिया है तो करही ना। एकदम मुंह बंद। हाँ। एकदम हमरे आगे न तोहारी तुतुड़ी चले न, धक तोड़ देब अब्बई हम। अब कह दे अपन ऊंचा हटाए लेहू। ना हटाब का करबे? ई ना बिटिया है, हम करवाइब ना, भियान जाए ससुर घू जाबू तू करा। हाँ, हम जाब करई। इतना हक जमावे ले जा, अपने लगे रख ले, जा ले। रख लेब, हम रख लेब। अरे जब हम रख लेब ने, हमार बात सुन। चुप रह, हमें उचियाओ ओदी ना। तोहार मुहा कैसे धोआए, लत्तवा कैसे धोआए तोहरे शरीरी पर का? नहीं, तू आज धोई देत हऊ। और तोके कजे कहे रे? हाथ जिन लगाओ, हाथ जिन लगाओ पूजा, हम बताए थे, मार मूर देब हम। हमहू मार देब, हट। मार के दिखावा। तोहे मरवाई हम। बड़ी हऊ ना, बड़ी की नाई रहा, हद में अपने रहा, ठीक बा? उहौ रही है, हाथ पीछे करा, उहौ रही एक मिला। जब भगवान के बेचारी प्यारी होई गए, कम से कम नम सत रहत रहे, इज्जत देत रहे। ऐसे ना प्यारी होई गए, वो संग ये करतब करे अब तबे प्यारी हो, आई के मरी के, तबे घर में मरी गई, फांसी लगाई। तू तो जानत हऊ ना, तोहे तो आए रहे, हाँ। सारा ही होके। बिना जाना ही रान पड़ोसी न बताई। आजकल अपने से ज्यादा रान पड़ोसी बतावत हैं, तू का बताऊ? रान पड़ोसी केकर होत हैं? और तू हमरे बारे में काऊ जानू जो रान पड़ोसी तोहे बताई दें। चल बिट्टी। तू है बिटिया। हाँ, हाथ जिन लगाओ, हाथ जिन लगाओ, बिल्कुल। प्यास का थी दीदी, हमार बिटिया हो, छोड़ दा, छोड़ दा, हट जा। अच्छा बताओ, टाइम कितना होइ गया बा? अब तोके कुछ खाए भी न देहे हऊ, हाँ? चला माई, तुम्हें घर में कूचब। ए! बतावत हूँ कौन? हमरे सामने अगर मुंह चलाओ ना, धर कूच देब अब्बई। कूच देबो। उहे तोहरे से सकलिया, तोहरे से धवनियत पाए बाटे। सही बताबे ते जोन हम ओकर काट लेत हऊ गर्दन। हक त जतावत हऊ, इतनी बड़ी रही से बाल कितनी बड़ी कर दिया, जब इतनी बड़ी हो गई तब काहे नाई हक जमावत हऊ? ले जा। दुहू ले जा, है? नहीं ले जा। गुलामी, तो गुलामी ये क्या करत? नहीं ले जा, अब जिन दुहू है। हाँ, तो लेके जाबे कर, चल बेटी। आओ जिन। हमार भतारे के लगे चलते फोन लगाई, बताई तार भौजी जबरदस्ती हमरे बिटिया करे, करे नदी गाड़ू, उनहु के हम बताऊ, करे तो पहले, तब बताई के बना तू? हाँ। बाप ने बोले, तू जाई के अपन हक जमावत हो, बिटिया ले जाई कब्जियावत यो। कब्जियावत नहीं है। वो का हाल बेचारे पहले कैसे रहे, अब ओकर मार डाले हो खाए बिना। तू जा जियाई दे ना। जियाओ तो है ये। हाँ, जियाई दे। चला खनवा दे दे। वाह, देखा? शादी कुल कई दू। कुल करब, कुल करब। हाँ, अब हमरे दरवाजे ना आवे जाइए। हाँ, ना आउब, ना भेजब ओके। ऐसन तो बाऊ तो एक पैदा कई ना पाऊ, दूसरे के ऊपर यूं, यूं ये करे आई है। हमरे तोके के बोल देस कि हमरे नाई हैं रे? कहाँ हैं? एक होते मरिए, आइन है लेवावई। नाई तई जियाई दे। जियाई देबई करब रे। चल थई ने, अब हम बताई देन कि बापू से फोन कई के हम। हाँ, ओकर बात तो तहार सुनबई करही ने। हाँ, सुनही ने। अरे, तोहे फंसाई के रखे हैं तो सुनबई करही ने। तो हमें फंसाए रहते, तोहे बिलार से ना उठा के लेके चला होते, सनहुआरी से। नहीं, सुन, आई, सुन, आई। खाली लड़ाई सीखे हो, दलिद्रिन। तै दलिद्रिन हो जो रे। अब बोलबो ना, मोर मरे अब जाबू। बोलत रहे, अब बोला। जौन बियाह है, क्या है कि ना, भतारे के हमरे फंसाई लिए हैं। यह सन में टक्कर, जब ये कुल करे के रहत, कह दिया होता कि जिन लिया आवा। लेकिन मजा मार तू ही खूब। लेकिन मजे मार तू बिलार से मोह लेके ना बैठी रह तू चुर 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 करता हुआ। हाँ, जैसे हमारा मुंह फाट जाए, चल बेटी। जैसे तू चोंच लाल के नहीं फिटफिटात रहा तू ना। देख माई। भतार हमार सुनत रहा, मोहना तक कूच दे होई। जानत है नदिया अड़ुए भौजाइया के लेके चली ही ना, हमहू नहीं आई, हमहू 72 लड़कियां मिल जातन बियाह करे के। का बोले रे? ऐसे ही बोलब रे। बोल, कैसे फंसाए, अगर हमें फंसाए तो मार सट से बा मुंह पे, फटाक से बहाई। ये देखा दीदी, 20 दाईं तोहे समझा दे, बड़ बड़वा रहो तो बड़कवा की नहीं रहा, और नहीं तो ई समझ लू हमरा हाथ उठ जाए। बताई हम? हाँ, बतौबू का? वही हमरे भतारे के गरमाने गरमान हऊ ना, त हम तहार गर्मी उतार देबे। तू हमार का गर्मी उतार देबू? तोहार गर्मी त हम चुटकियों में उतार देब, समझ में आए? हाँ, ई तू नाई बोलत हऊ, वो हमरे भतरा के रुपयवा बोलत है। ए, मार तोहरे भतरा के रुपयवा आवे त के दे देथेन की। जौने दसाई पसरा दी हऊ। गरमानी हऊ। तोके ना मिलता, तब जरत है। जरब न रे, जेकर भतार हमार भतार होई, हमें देबे करे, तोहे देत हम जरब ना, जुड़ा। तब जरत है। एक रुपया सोवे के ना मिलत ना, चिल्लरो ना मिलत, सुलगत है। दलिद्दर। तोरे ना हमरे 17 भतार हन का? पटाई ले, मुँहौ चाहे 17 पटावे बिना। तबे तोहार मुँह बना, कुंडा से पेट लटका के चल देनी भतार पटावे। कुकुर कजनी के हाथ। चारों ओरी जाइके मुँह मारत यहाँ। इज्जत इतना बा, बिटिया हमार पहुँचाइ दू हमरे घरे, न फिर हमसे बुरा केहू होए ना। एना छछुनरियन अपने अपने घरे न देखी का होता का नाई होता। ए त जना हमरा ही आइन, ओ माई आइन, ओ आइन है। अरे बिट्टी कैसे काम करवावत हू, ऐसे करत हू, ले जा, ले जा, काट के बाँट के ला दुनो मिली, ले ले, ले रहो, कब्जिया हुई हमरे बिटिया के।